पहले हम रोकत पहले हम, पहले हम, पहले हम रोक। पहले हम कर दूंगा, पहले हम। पहले कसो भोला? हाँ भैया। कहाँ पनिया लेके यार, घास ले घूमत है? का करी यार भैया, घास बहुत निरावन है यार, धनवा में पानी यार, एक सींचे के रात झुरात रहा है यार। पन्नी यार, तो पड़ोसी दे यार। यार भैया, हमका दे देते, मैं झुराई जाता है, खाए। अरे, तू कल लगा ले, हाँ? नहीं भैया, दे देते, आजे दे दे यार। चला, कराची में लगा लेते हैं। कुछ एडवांस दे दे यार। कितना है भैया सिंचइया? यार, 250 रुपये तो घंटा के। अरे यार भैया, अबे तब की 50 लेते रहे, अब की 250 कर दे। 50 नहीं मार दो यार, हमारा तो व्यवहार हम 200 रुपये लेते रहे। चला, एक काम करा, तू 100 रुपये घंटा ले ले हमसे, बात व्यवहार बना रहे। इतना ना, एडवांस कुछ लाओ द्या। हम ला 500 रुपया। हाँ। ओकर बाद सींचब। हाँ, ठीक है। अब की सींच उठे हमारा धान। हाँ। कहो वीरेंद्र भाई। हाँ। पनिया के कर दे यार? ये पनिया मांगे यार। यार, हमका दे दे यार, हमारे देखा ता गेहुआ धनवा सब झुराई जाता अरे यार, पहले हम मांगे, हमका दे यार पहले। अरे, अना देबे नेवतो काट दे, हमरे घर नेवतो पड़ा, जानत रहा का तू? नहीं अरे यार, नेवतो बात करे लागे यार। धमकी देता है यार ये तो। पानी हमका दे दे, नहीं पक्का है नेवतो काट देता है। ये यार, पैसा हमको एडवांस दे दे। कितना दे, देखी? 500 रुपये। दिखाओ। सब बात ठीक है भैया, लेकिन इन्हें नेवता की बात ना हो। चला, एक काम करा, नहीं दे दे, हम चलते हैं। अरे, ठीक है बे। पैसा लेके जाता है, पैसा, ए, पैसा दे पहले तू यार, हमार पैसो दे, पैसो दे बे यार। तू ही लगा ले यार, पनी हम ना अरे नहीं, पैसा दे यार तू पहले। पैसो दे बे यार, दे बे पैसो यार, ठीक है। और जानते ना यार, हमारे घरे नेवता पड़ा है, चला एक हम नेवता में लिख लेते हैं। लेकिन यार, पहले हम पैसा हम पहले दे रहे हैं, ये कैसे ले लें यार? एनसी तू मिला। अब हम नेवता में यार, पैसा दे पहले तू इनका, हम पैसा दे रहे हैं। लगा ले पहले, हम एक नेवता में लिख लेते हैं, चलते हैं अब हम। हाँ, इनके बापा को 500 रुपये नेवता लिखाए हैं, 10 रुपये दे के चला जाता है। पैसा दे यार। दे दे पैसवा यार। ले पकड़ा पैसवा यार, लेकिन तोहार नेवता हम काट देब, यही पानी। ई कौन बात भा यार? नहीं, नेवता तू देबे ससुर, आए पनीर खा के चले जाते हैं इनके नेवता में, तू नेवता ना देबे। लेकिन पहले हम लगाउब। वो दिन देखे पनीर मशरूम खात रहे। अब तू ही ना समझ ला, तू भा हम तो ना समझ। पहले हम पानी अरे यार, पहले हम, पहले पानी के मांगे, बयाना के बीच पहले रोका। अरे हम कुछ ना बोलो, तू ही ना समझा अपन। पहले हम लगाओ। पहले हम लगाओ यार। पहले हम लगाओ। पहले हम। काम। पहले हम, पहले हम। पहले हम लगाओ ना। पहले हम लगाओ, बस, बस। पहले हम पहले हम, पहले हम, पहले हम पहले हम कर दूंगा, पहले हम। पहले हम, पहले हम, पहले हम, पहले हम, पहले हम, पहले हम, पहले हम। अरे यार, बहुत किरवा लग जाता है यार हमारे। कहो। हाँ? अब पानी लगात लगा कैसे हमरे खेतवा में का कह दे पनिया? अरे तो यार, हम आपे सींचत रहे, तोरे के पनिया चला होए। एमा कैसे का ओका सुखवा बस हम जाने ना, जैसे सुखवा। अरे यार, अपने आप देखा था, इतना मोट मोट बिल करे हम। ओका हम ना जाने, तू अपने खेत में पानी लगाया था, अब हमारा सुखवा एक दे बस। अरे यार, चला गए पानी तो है। पानी उनिस नहीं, मतलब, आप पहले हमारे का पानी लगा, सुखवा दे तू। सुखवाई मतलब एकदम सींचे बिना लड़ाई करता है, एकदम पानी जाए। हमारा सुखवा दे, झुराई जाए, मर जाए, उसे हमसे नहीं मतलब, माँ तू सुखवा दे हमका। अरे यार, ऐसे जब पानी चला गवा तो का करी हम? कैसे चला गवा? 2 दिन बाद सींचते हबे। कैसे चला गवा पानी में? अरे पानी या चला जाए, चाहे जहाँ चला जाए, तोरे घर में पानी चला जाए। ओकर रोका, ओकर सुखवावा बस, हम ना जानी तब। सींचे के तो सींच ले आहा। हाँ। अब भर दे, चाहे जैसे का सींच के भरे, वैसे का सुखवा के तू हमका द्या। अरे तो यार भैया, हम दुबला लगा के नहीं भरे ही, अरे अपने से लगा। चाहे दुबला लगाओ, चाहे तिबला का चूस डाला, हमसे नहीं मतलब है, हमारा खेत सुखवा दे बस। मतलब एक चूस के सुड़ुक ली। चाहे जौन करे का, हमारा खेत सुखवा दे बस। यार, हम कोनो गोरू यही का? चाहे गोरू, अरे भैंस हुआ का, कुछ सुखवा के हमका तू टाइम ना लगवाओ। यार, ये चला गवा त का करी यार, अब हम पानी इतना सुखवाए पइबे। अब हम अगले हफ्ते में लगाओ चले, लेकिन तुम्हारा खेत सुखवा दे बस। जा, जौन उखाड़े के उखाड़ ले, लेकिन ना उखाड़े के बाद ना करे ना, इतना मार तो का ना, एकर सुखवा बस, जैसे सुखवाए का जल्दी। अरे यार, ना सुखवाब का कर लेबे जा। कैसे ना सुखवाबे, सुखवाए का? अरे यार, ना सुखवाब का करबे? चला, कल मिलब तो उचित बताओ, अब मिले आया हमरे कही थी। हाँ, बताओ तो। ये ठीक आज दिन चालू। उम्र सारी।